अरे काहे तोने अड़ावत है रे पनिया? काहे अड़ावत है रे? अरे ये, अरे, अरे भाई, अब बताई ना, अब तोहका सब जनी जर जानी जानू ना, मारम कहियो घूंसा। अरे जा, जा, काहे अड़ावत है रे? अरे लागत आई तो होई गया। एक तो इतने तगड़ पेट पिरात बाटे। ऐसे मार माई बाप झरेलार रख देहेन। अब जैसे झरी होत हुआ चली भाग के चली, नाहीं तो देख के कहूँ तो भाग जाई, नाहीं तो भाई। जैसे हमार नाम झरे रख देहेन, वैसे झरिन होत है। एक दाई खाई थे, पाँच दाई हगई आई थे। वाह, बुढ़वा बैठा है, दादा, ओकरे के में अमरूद खा जाएगी। बिगड़ा है, मारा है। आ चल, पनिये अड़ाई। चला। ला बुढ़ऊ दादा, ला, कोई, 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 ला बुढ़ऊ दादा, ला, ला, ला। अरे, काहे तोने अड़ावत है रे पनिया? काहे अड़ावत है रे? अरे, ये, अरे। अरे भाई, अब बताई ना, अब तोहका सब जनी जर जानी जानू ना, मारम कहियो घूंसा। अरे, जा, जा, काहे अड़ावत है रे पनिया? अरे राम हो। अरे, अब याद है करे है, तब उतारी है नंद पर। का कही? केकरे घरे गुर्गी रहिन, अब पकड़ पाउब ना, तो इनका सब जनी के हम बोकला नेर लेबै। अरे राम, अरे अड़ाई दिहिन, अब ये गंदा पानी में चली। अब का बताई, अब ये सोचे खजूर खतरा हो जाए, तब चले। चल खाना वाना खाई। सारे चटोरा लड़के मारे परेशान कर देना हमका। अरे ए नेहा कम्मी, कहाँ गऊ? का भाई? कहाँ तैयार हू? यहाँ देखत हू, पेट झरत झरत हमार हालत खराब होइ गया बाटे। कहाँ बराते जात हू? हमार फिक्र नाहीं न तोहका। खाना निकारा, हाँ, खवैया ही रच्चे। आओ। हग मूत में आ रहा था, खवैया है। का करी? जा खानवा निकार तू, खाई ले। जा तही निकार दे, एक टाठी और खाई ले और 72 दाई हगत रहा। हमका जाए के है हुआँ बरात। खानवा ले जाओ, खा ले, हम जाई। तू दिन भर खात रहा 10 टाठी, हगत रहा 50 दाई, तोहरे पाछे पाछे रही क्या हरदम? अरे ले आओ खानवा, तू तो बकवास बहुत करता हू। अरे राम हो, फिर, अरे तो फिर लग गई रे। अरे खानवा रह दे, हम आवत ही, 2 मिनट बाद आवत ही। अरे राम हो, फिर लग गई। वहीं कर, आनंद आए। अरे, होई का? अरे राम, अरे लागत आई तो होई गया। अरे राम, काम करी। क्यों रे? काम कैसे करी? पेट थमत नाहीं हमार। अरे, तबे मोटा के राठा होत चला जात ही। अरे, अब कहाँ जाई, के का भय देखिए, जान मनाई ते। अरे, तो फलनवा क बिटिया आवत बा। चली ही आराम से बैठ जाई। बराते गए रहे, बहुत थकाए लाग बा। एस बरात गए रहे, ना हमका पानी पूछे, ना मीठा दे, ना लड्डू, ना कहन रच के दुका और खानुए खाए ला। का करे? एस दादा बैठे हैं, थाक उक गए हैं का, कि कुछ तबियत खराब बाटे। का कहत हन बैठ के? दादा के हियाँ बैठे हैं। अरे थक गए रहे। हाँ। यही के मारा बैठ गए। कहाँ गए रहा, थक गए रहा? अरे गए रहे, आई बोन के बारात आई रही, वही गए रहे। दादा के बदबू मारत बा, कतो हगा उगा बा का? दादा काहे के बहुत बदबू देत है, रहाइश ना रहत है। अरे कुछ ना है, ऐसे कुछ ना है, रचे ये गोड़वा पकड़ लेत हमार, उठ ना पावत है। दादा, एक काम करा। हाँ। चला तोका घरे ले चले, पहुँचाए दे। नहीं, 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 तू जा, तू जा, हम आवत ही। चल। चला साथ में लेहे चली दादा, कतो। नहीं, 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 तू जा, जा। कतो गिर उर जाबा। नहीं, कुछ नहीं, थोड़ा आराम कर ले, हम आवत ही। अच्छा, चल, तही घर एक मने के भेज दे। हाँ, ठीक है, ठीक है। ए, तो ये पूछत बाटे, फुतियाई, फुतियाई। अब कैसे बताई कि हमरे धोतिया में होइ गया है। ऐसे हमार माई बाप रहन, जवन झरे नाम रख दिहन, और नाम को असर पड़त है भैया। आजकल केहू अपने लड़के बच्चे के नाम झरे और झरे लाल ओल दी रखे, नहीं तो हमरी की नाईं है क्या कि कोई देखता धोती में हग मारे आई। बाप को भेज, तेरे बस की बात नहीं। अभी तो ढेर लग गया है। इसे चुरा खत्म। लेता ही, जब तक पछारब, ओकरे आवे से पहले नहीं पछार ले, नहीं तो देखा आपने लापरवाही का नतीजा। प्रॉब्लम हो जाए। वाह, क्या सीन है। चली देखी तो के नलको चलावत है, लौट के आ गए का लागत है। खाना निकाल के धाई के सुबेरा मजा आया। सासा लखत ही पता नहीं है। अरे, ई का पछारत है? गड़हिया किनरवा गए, सरक गए। बहुत तगड़ सरके, पूरा धोतिया भरे माटी लग गए। अरे भगवान, इतना गंधात है, हग मारे है का लागत है? नहीं, के कहत है? हगे ना, वही गड़हवा किनरवा जौन है, सरक के गिर पड़े। अरे तोहका हुआँ पछारे के चाही, कितना गंधात है। अरे तो का गंधात है? माटी लाग बा तो का गंधात बा? हग में आए। माटी लाग गया है, का परेशान है? माटी नहीं, हगे यहाँ। अरे। का? अरे छी, ई का वो हगेन ते यहाँ, ई अरे गंधात बा। रंगना कौनो करे रहन है? अरे राम राम, जा, बुढ़ाई गया तू, लड़किया हगत हन, बुढ़ाई दा, तू हग मारत है धोती कपड़ा में। देख, हमार लीवर थोड़ा खराब है, और जात रहे दौड़त दौड़त, अब होई के तो का करी, अरे मगर केहू से बताए दी। कैसे भवा, कैसे? अरे जब तोका कहे जा खनवा ले आओ, उतने में दाब दे भाई के, और दौड़त दौड़त गए, आधे दूरी मुहे होई गया तब ले। तो कभी दाई कहे दवाई कराई ले ना। अरे माई बाप का है, हमार नाम झरे धाई दे है, हमरे झरी न होता है। पेटे न बंदात बा, डॉक्टर सारे समझी न पावत है, कहाँ झरी हो गया बाटे। भाई, इतना तू लई जा हुआँ धोवे, हम तोहर बकवास न सुनबे, समझे? अरे रचे तहिन धोई देते। हम का धोई दे यहाँ? गंधा मारत है, जाता ही घरे। जा। देखा आपने लापरवाही का नतीजा है। ये जिन धोवा। अरे, तब हुआँ ले जाए भाई, चार मनई देखिए, तो और हल्ला मचावत है। हाँ, दादा, दादा, का करते हैं? का करते हैं? पहले धोती पछाड़ते हैं और का? धोती पछाड़। मजा आया। हाँ, भाई यार। अरे, ये लड़कियाँ वड़कियाँ करे हुई हैं, टट्टी वट्टी मारे गंधात है। धोतिया कहीं मारे हैं का? ना जान। हाँ, सही। का हो? अरे कुछ नहीं, रंगना लग रहा है। अच्छा, अच्छा। हाँ, के कहा था रंगना आया है? ना, नहीं, कुछ ना भैया, ये का रंगना है, लग गया है। क्या के तरों पछाड़ ले वो क्या? अरे तो कह रहा तू हगे यही, तू तो ये बताओ था जैसे हम हगे। भाई कचड़ ही क्या? बेफालतू आ गया। तू कोल्ले कर बे तू। रोजी भाग ले बे, कचड़ काटे भाग ले बे। तोरा सहूर बा? क्या या नरका पछाड़े? कदा धोती भाग लेबे, कदा पाटे भाग लेबे, हाँ, वो सटम लगाई लेबे। जा यार, बकवास काहे करते हैं? मारे इनको दिमाग चाट लीन है। हम तो खुद सोचेगा, एक गत्ते पछाड़ ले, मगर एक से एक सारे बन बन आवत हैं। ये भाग मारे हैं, भाग मारे हैं। जब पेट ही खराब है, तो का करी? कैसे करी? जब नाय थामत है, तो का करी? पछाड़ी नहीं आई, पछाड़ दे, सोचत रहे, केहू न जाने। सब जान गए। हम तो कहे चुप्पे से आई, तो वो आई पू पू कह देस, एक दुई एक जने आए, वो देख ले हैं। हमको लागत ये तो भाग लेंगे, नहीं तो वहीं दो चार जने और आ जाएंगे, हमारी हैं। अरे, फिर लाग गई लागत है। अब कैसे, अब तो पहुँच के रहा, अब तो दौड़त के जाबे तो ओ, अब की तो दौड़ के, अब की तो दौड़।